अरे बच्ची सुलोचना, तुम्हरे जौन पतोहिए यहाँ तीनों, उनके हियाँ से आई त्योहारी ओहारी कि अबे नहीं? का आई बच्ची अबे त्योहारी, कवन त्योहारी? अरे वही सबे कहा थी कि एक चक्कर करवा दई देहे ही, अब दुबारा ना देबइ। का हुआँ दिए के ना चाही? अरे तो या कवन बात भय? आपन बिटिया जे रोज कीन यहाँ भूखी बरते रहत यहाँ, हर चक्कर भेजुआवे के चाही कि हुआँ एक चक्कर दई देहे तब देबे न करिहैं? देखा थू, हमरे पतोहिया खियाँ से हर चक्कर मारे के सर सामान, हमहू के धोती कपड़ा, पायल, बिछिया, सबे सामान आवत, का आवत नहीं जौन गिनाई तुमसे। अरे भला, यक्के चक्कर दिए मा, का जनी कहे के बिछिया देहे रहे, मार करिया होई गए। हाँ, नहीं तो तीन तीन ठी पतुआ है, कौनो वही नहीं है हमार, हमका तो रानी बन के रहे के चाही, रानी। अब बच्ची सुलोचना, तुम तो कुछ बलबे नहीं करते, तो का हुआ पतोहिया मूड़े पे चढ़ी रही है, पतोहिया के मायके वाले मूड़े पे चढ़ा रही हैं। अब वहीं जब तुम एक झटका लगावा, तीनों से कहा कि हाँ, अपने अपने खियाँ से कह दिया, त्योहारी कसक ना आवे, तो देखा कसक त्योहारी नहीं आउते। एक चक्कर यही दिन हमरे पतोहिया के मायके वाले सोचे रहे कि ना देबइ, सोचे रहे कि का हुआ हर चक्कर दी। फिर हम जब भाई करवा नचकान, तो हम जानिन कि जानो अब की दिए हुए के मन नहीं है, निहारिन पहिले, और फिर जो जानिन कि जानो ना दी है, तो फोन फौरन मिलवाइन। हम कहिन, देखा, जो बिटिया के सही से रखा चाहत हो हमरे घर मा, तो फिर त्योहारी लइके आवा, नहीं बिटिया के लइके जा, हम धर्रा पकड़ाए दी थी। अरे बहिनी सुलोचना, तुमसे का बताई, तुरंतै मिनटो भी नहीं लाग, भाई तुरंतै आवा पतोहिया के लइके, मारे के सर सामान बांध के बोरा मा। हम कहिन, देखा भैया, जस के कायदा कानून है तसा करा, हमहू ना कुछ बोलब। और भाई जो बोले वाला काम करबा तो फिर बोलब तो हइये नहीं। अपन कम से कम ऐसे कुछ न भेजवाते हो, त्योहारे तो भेजवाबे करा। तब से बहिनी हर चक्कर आवत भाई, अब कहे के नहीं पड़ते हमें। तुमहू एक झटका लगावत देखा, कसक नहीं आउते। और देखा, अगर कह दिया कि नहीं आवत है, तो कह दिया ढर्रा हम पकड़ाइत है, आवत यहाँ तीनों मिला, अपने अपने घरे में रखा। हाँ बहिनी कौशल्या, बात तो तुम सही न कहत या, या बात तो हम कबो विचारबे न भइन, नहीं तो जौन हमार हालत के है ना, आज के दिन या हमार हालत न होते। भल बताओ का हुआ, तीन तीन मिला है, यक्को मिला के थोड़ा थार त्योहारी ना आवे का चाहिए रे, थोड़े बहुत लइके आवे, न लइके आवे साइकिल लेता। अच्छा बहिनी, हम चली थी, हमरे हियाँ तो काल्हे आगे मार घर हमार भर गा है। लाओ, अब तो सुलोचना के कान गत के भर दीना, अब गजी है गत के। आज अगर हमरे तीनों पतुअन खियाँ से आवत होते घुघरी मटरी, तो यही दिना कौशल्या कहे के मुँह नहीं रहा, जौनी दिना हमें सुनाए के चल दिही। मटकी, अरे ओ मटकी, छोटकी, मंझली, हियाँ तीनों के तीनों आवा जल्दी फौरन तुरंत आई। अब गोहरावे के ना पड़े हमें। अरे सासू अम्मा, यतनी जल्दी बोलाए, खात रहिन, खाबो नहीं भइन, अटक ग रहा गटई मा, छोड़ के चली आइन, ऐसी का बात होई गई आई? हाँ, हाँ, नानी हरू, पहिले सुना हम जौन कहित है तौन। गाँव भर के मेहररुअन के ताना सुनत, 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 सुनत हमार जीव उबियाए गा है। और तुम्हरे सब जनी के हियाँ से एक चक्कर आगे करवा के त्योहारी, तब से अबे तक तुम्हार बाप भाई करवा के रोज का मुँह नहीं देखाइस। अरे तो सासू अम्मा, अब जब पहिल पहिलौजी रहीन ही तो हमरे बप्पा लइके आवा रहे हैं त्योहारी, अब का हुआ हर चक्कर थोड़ा लइके आई हैं? काहे न लइके आई हैं? काहे न लइके आई हैं? सब पतोहियन खियाँ से आवत है हमरे गाँव मा, और तुम्हरे तीनों जनी के खियाँ से नहीं होते घुघुरी, हैं? काहे ताई त्योहारी ना आवे? अपने अपने मइके का फोन कइ दिया कि सब केहू लइ लइके आवे, नहीं अब की एको जनी का हम छोड़ब ना। अपने अपने मइके जा, वहीं रहा, अब हियाँ रहे के जरूरत नहीं है, अगर त्योहारी जेके खियाँ से ना आई। अरे बाप रे बाप, या तो सासू अम्मा आज कहाँ से इनके यह सनक सवार होइ गई आई? आज तक तो कबो नहीं कहीं, इतने दिन से हम सब आई जाइत है, एक चक्कर वही पहली बार आए हमरे भैया लइके, और तब से सासू अम्मा कबो दोबारा कहबो नहीं भई, आज इनका के सिखाई गवा आई? अरे बच्ची, तुमका का बताई, हमरे खियाँ से के लइके आए आए, हमरे बप्पा हैं, बप्पा के मार गोड़ हाथ पिरात, तबीयत तो नहीं सही रहते, हम तो बड़े टेंशन में पड़ गई ना, अब हम का सोची। कई मंझली, तोहरे केहू है लइके अवैया? अब का बताई बड़कई जीजी, अम्मा लगे फोन करी पूछी कि हाँ हमरे सास यही दिना कहत के हैं, जब तक घुघुरी ना आई तब अपने अपने मइके जा, अगर ना आई तो फिर अब देखा हमार मम्मी का कहा थी। ए सासू अम्मा, अबे तक तो तुम कबो नहीं कही इतने दिन से, आज तुम्हार कहाँ से प्लान बन गवा आई? कहे ना आवे, कहे ना आवे, का हो यक्के चक्कर रहत हू? फिर ना रहा, भूखी बरते नहीं रहे का, जो तुम्हरे सब जनी खियाँ से ना आए घुघुरी मटरी, तो फिर भूखी बरते नहीं रहे का, हम एक कौड़ी ना देबे तुमका सब जनी का। ठीक है सासू अम्मा, अपने मम्मी लगे फोन कइके पूछब, हमरे भैया परदेसे में होइहैं, के लइके अवइन वाला होए, आस पड़ोसी केहू सुनत नहीं। हमें बड़की जीजी पूर विश्वास है, इनके बूढ़ा माई कान केहू भरे है, तबे इनके आज यह प्लान बना, इनके खोपड़ी सब पे सवार भा, नहीं आज तक तो ये कबो न कहीं। अब का जनी बच्ची, मुला हमरे तो घर से केहू लइके अवैया नहीं है घुघुरी। रुका अच्छा बड़कई जीजी, हम अपने अम्मा लगे फोन कइके पूछी। हेलो, नमस्ते मम्मी। नमस्ते बिटिया, नमस्ते। और भले यहाँ का होइ रहा है? अरे मम्मी, तुमका का बताई, बड़ा गजबे होइगा है। अब हमार सास कहे रही हैं, इतने साल से हम आइत जाइत थे, आज तक तो कबो न कहीं। अब की कहे रही हैं कि अब तुमका हर करवन पे घुघुरी मटरी आवे का चाहिए त्योहारी। अब भल बताओ, पहिल पहिल भौजी सब दइ दिया थी करवा ओरवा, सास का जौन कुछ दिए लिए का रहा, तब हर चक्कर थोरो केहू दिया थी। अब महतारी हम का करी, हमें कुछ समझे नहीं आवत है। देखा बच्ची, अब भाई इतना पैसा कौड़ी है नहीं तुम्हरे भैया के, तुम्हरे भैया के बिटिया बियाह करे लायक होइ गया, सब केहू अब ओके व्यवस्था करत है, नवंबर में बियाह है। अब कहाँ से तुम्हरे ताई सब सामान लिए, तुम्हरे सास के ताई आए, अपने सास से सीधे धारन कह दिया घुघुरी मटरी ना आए। मुला हे अम्मा, कहत यहाँ हमार सास अगर घुघुरी मटरी ना आए तो अपने अपने मायके में जाए के रहा, हियाँ रहे कौनो जरूरत नहीं है। यह बुढ़िया छठियाए गए है का आए? आज तक तो कबो न कहिस, आज ओके कहाँ के घुन सवार होइ गए है। एक तो बच्ची, अब हमरे बल पौरुख होते तो हम कौनो न कौनो दिना कई के जरूरे व्यवस्था करित। अब तुम्हरे भौजी भैया हन के राज है बच्ची, अब कैसे हम काव कहिया? एक तो तुम्हरे भतीजी के नवंबर में बियाह है और सब काहे व्यवस्था में वही समय सब जुटा है इधर उधर से कर्जा भाती लइके। अच्छा हे अम्मा, तुम परेशान ना हुआ, देखा हम कौनो जुगाड़ करी थे। का भइर छोटकी, का कहिस तोहर अम्मा? अब का बताई बड़कई जीजी, हमरे अम्मा बुढ़ाइन गया है, कुछ कर धई तो पौती नहीं। अब बतावत यहाँ भैया भौजी हन के राज है, भतीजी के बियाह है, अब उन्हीं सबके सब तैयारी में लाग है, इतने खर्चा खुदे चलत है। अब कहाँ से तुमका घुघुरी मटरी पहुँचवाई? हमरे खियाँ से तो जौन है कि बड़कई जीजी कैंसिल है। अब आपन आपन पूछत जा अपने अपने नैहरे से। रह जा, हम अपने अम्मा से पूछी। हेलो, नमस्ते मम्मी। नमस्ते बिटिया, नमस्ते। और भले अहा? हाँ मम्मी, भले अही न। जब सास भले रहा दे तबे तो भले रहबे। अब का बताई महतारी तुमसे हम, अबे तक तो हमार सास कुछ नहीं। अब की करवन पे भाई कहत यहाँ कि त्योहारी आवे। अब इतने साल से हम रहित है भूखी बरते, अबे तक तो कबो न कहीं, वही पहिल पहिल भौजी जौन कुछ भेजवाए दिहू तौने से तो रह लीन है। अब तब से हम अपने घर में खरीदी थे, सब कुछ रही थे, माटी करवा खरीद ली थे, और जौन तुम भेजवाए रहुआ वाला करवा धई ली थे। अब कहत यहाँ अब की सब कुछ नवा नवा फिर आइटम मंगवावा, तो या कौन बात भयाए? अम्मा, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। पगला उगला गया है का तुअर सास है? पगला गया है का? एक चक्कर घुघुरी मटरी दीन जाते कि हुआँ बार बार दीन जाते? देख बच्ची, अब हमरे बल पौरुख है नहीं, अब हमसे कुछ करत धरत बनत नहीं। तुम्हार भैया भौजी सबके ऊपर दिया से मैं के घुघुरी मटरी लइके आवे आए, सास से अपने कह दिया घुघुरी मटरी आए ना। ठीक है, अच्छा अम्मा, फिर हम देखी थे। बड़कई जीजी, हमारो अम्मा कैंसिल कई दी, का करबे करे, सबके किहाँ दिक्कत रहत, केहू जिंदगी में थोड़ा भेजवाई। ए मोर बच्ची हरी, तुम दो मिला तो फोन करू, मुला हम फोन फान ना करबे, हम जानित है अपने घर के हालत, तो का फोन करी है, हम जनते यही न कौन समस्या हमरे घर में खुदे नहीं है। अब जो अम्मा कुछ अब कही है, बरबराई है, तो हम दूसर जुगाड़ निकारे का सोचे यही। और जौने रोज घर के बइबे निखार दी, वही रोज देखा वही जुगाड़ हम लगाए देबे। कौन जुगाड़ बड़कई जीजी, आखिर हमहू तो बतौबू। सुना फिर। अरे वाह बड़कई जीजी, जुगाड़ तो बहुते मस्त है। सुना तुमहू। हाँ बड़कई जीजी, बहुत बढ़िया दिमाग लगाए है। तो इनके बूढ़ा के समझे आए जाए जौन परेशान करत हैं हमें सबका। अच्छा चला चली पहले घास काट लाइन जाए, तो फिर जब बूढ़ा कुछ कही अब कि अबे तुम्हरे सब जने के यहाँ घुघुरी नहीं आई, त्योहारी नहीं आई, कौनो एक शब्द बोले तो बड़कई जीजी मारे घासे घास के होई गए है। ला बड़कई जीजी, जल्दी जल्दी काट लीन जाए घास। कहे से कि बहन चले कहा, देखा कौन सास जी खबर सुनावत ही कि अब की अबे उनका त्योहारी चाही कि ना चाही। अरे छोटकी परेशान ना हो, जौन जुगाड़ हम बताए रही ना, वह हम बातचीत कई लेहे यही। बड़कई जीजी, कौनो गौनई गौतू तो फिर तनी के बढ़िया घास काटे मनो लगते। अरे बच्ची भागा, कौन गौनई गाई, देखत यहाँ अम्मा ऐसन गुस्सान यहाँ मारे के, कहत यहाँ त्योहारी आवे तुम्हरे सब जनी खिया से, और केहू लइके आवैया नहीं है। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। एक तो तेरे होंठ हैं पतले, दूसरा लाली लगी। एक तो तेरे होंठ अच्छा हे बच्ची हरू, अब दुई गठरी घास होइ गया है, चला चली लइके। अबे घरे में काम धंधा सब परा है, गोरू भुखान होइहैं कि नहीं? छोटकी मंझली, का करत है बे? लाव जल्दी आटा सानी, रोटी पोई। का बड़कई जीजी, रोटी पोवत यहाँ? सासू अम्मा कहत यहाँ घर से बइबे नहीं करा तीनों तीनों मिला, अबे तीनों मिला के त्योहारी नहीं आई, तुम रोटी पोवत यहाँ हियाँ। का कहत यहाँ घर से बइबे नहीं करा? यह के मतलब अबे उनके त्योहारी के सनक उतरी नहीं। अब जब हमरे सबके घर से केहू लइके वाला आवे वाला नहीं है, तो फिर जरूरी है अब एक चक्कर दइ दे हैं, का हुआ हर करवन पे त्योहारी लइके आई हैं। ए मोर बड़की जीजी, या घर छोड़ के ना जाबे। अम्मा कहत यहाँ कि या घर छोड़ के चली जा, अगर तुम्हारे घर से त्योहारी ना आई तो। अब हमरे अम्मा पप्पा हरे नहीं लइके आवे लायक यहाँ। अब इतने उम्र के होई गए, हमरे पप्पा पहले रहत रहा, लइके चला आवत रहे हैं। और फिर अब काव करी आए, हमें कुछ समझे नहीं आवत है। तो तुम काहे बरे रोवत यहाँ? काहे का रोवत यहाँ? तुमका रोवे के कहिस? हम बताई नहीं कि हाँ, हम एक प्लान बनाए ही। अब का जनी बड़कई जीजी, तुम कौन प्लान बनाए हवा, प्लान कब काम करी? अब हमका सबका तो जौन है कि घर छोड़ के जाइन का परी यही लगारतेन। ई रोटी पानी तुमका सबका के बनावे कहिस है? के कहिस रोटी पानी में लागै का? हम कहिन अगर तीनों मिला खियाँ से घुघुरी ना आई, त्योहारी ना आई करवन के, तो तीनों मिला घर छोड़ छोड़ अपने अपने मइके के जाई, वहीं करू जाए करवा। तो यहाँ रोटी पानी बनत है। आखिर पूजा पाठ के कौनो सामान ना आई, तो फिर का हुआ हम सामान लाए के दियाबै, आए? हम लाए के दियाबै? अब करवा मारे के महंग महंग मिले लाग, तीन तीन मिला का हम कहाँ से लाई हैं? जो सब मिला के मइकेन से आइ जाए तो हमका काहे के ताई खरीदे के पड़े? उठा उठा, अब चूल्हा लगे ना बैठा, तीनों मिला ढर्रा पकड़ा अपन अपन बैग लइ लइ के। हम काले बता दीन, अगर करवा ना आवा तो फिर अपन अपन ढर्रा पकड़ ले जाऊ। बड़कई जीजी, देखत या, देखत या अम्मा का, अम्मा कहत या अपन अपन बैग पकड़ा बहिन, हम जाब अपने मइके पहुँचबे। हमार अम्मा पप्पा देखिहैं तो बहुते दुखी होइहैं। रोवा ना छोटकी, रोवा ना, जौन बात तोहार है वही बात तो हमारा वह है। हमारा अम्मा पप्पा देखिहैं दुखी तो होइहैं, लेकिन कि ऐसे नौबते ना आए कि दुखी हुए हम जौन प्लान बनाए हैं। चला सब केहू आपन आपन बैग लइके खाली खड़ी हुआ भाई बस। अबहिन देखा कौन खेला रचात है। का जनी कौन प्लान बनाए हैं बड़कई जीजी, अबे तो कुछ उनके प्लान के बारे में पता ही नहीं चली। कहे बड़कई जीजी, हम सब तो बैग उठाए उठाए निकल लीन, अबे कौनो हमें सबका खबरे नहीं मिली कौन प्लान तुम बनाए हैं, तुम्हार प्लान अबे कौनो काम ही नहीं करिस। छोटकी, सबसे ज्यादा परेशान तुमहिन यहस। का करी बड़कई जीजी, मारे शरम के लागत यह है, वहीं जब जाबे यही दिना सब काव कहिहैं भला। सब केहू या घर छोड़ छोड़ के चलिन जाऊ, और जौने रोज तुम्हरे सब जने के यहाँ करवा के त्योहारी आए, वही दिन लौट लौट आवा जाऊ। हाँ, चला बड़कई जीजी, तुम्हरे कहे में हमहू सब आए गइन, नहीं सासू अम्मा कौनो दिन मनाई चुनाइत। अरे मोरे अम्मा हो, अरे मोरे अम्मा हो, हमका हमरे ससुरे वाले बइहाए देहे, तुम करवा नहीं पठयू अम्मा। अरे तो का चिल्लात है, अपने आँखी से देख लिया, तुम्हरे अम्मो तीनों भौजिन का तुम्हरे खदियरत यहाँ है, तो फिर तुमका खदियर दीन गवा तो का होई गई है? तू आवा अपने अम्माई के में रहा। तुम्हरे अम्मा तुम्हरे भौजी हन का कुछ देबो नहीं भाई, हम तो तुम्हरे ताई ये टठिया लोटिया सब लइके आवा हिन करवा उरवा। अब यहीं रहा भूखी बरते, यहीं मनावा करवा, हम चलिन। हे अम्मा, हे अम्मा, तो ये का करत है? भौजी हन का काहे के ताई बइहावा, देख तो, देख हमार सास हमहू के बइहाए है। अरे बिटिया, तुअर सास तुहका काहे के ताई बइहाए है, आई? तुमका काहे के ताई बइहाइस? अरे अम्मा, हमरे सास के कहा बा है, का हो एक्कै चक्कर करवा दिहे, हर चक्कर तुम्हार महतारी करवा पहुँचावई। यही कहत रही, हम कहिन कि अब एक चक्कर दिहे है, का हो बार बार दिहे, तो कहीं ना दिहे तो घर छोड़ के जा, होइन मइके में रहा जाए। अरे तो का हुआ समधिन जी, जनती नहीं का कि केहू एक चक्कर करवा दिया थे, बार बार दिया थे का आई? केहू बार बार दिया थे, जे चक्कर करवा पड़े तै चक्कर करवा ही दिए। अरे मानी थे हाँ दिए के चाही, लेकिन जब शादी ब्याह भवा पहिल पहिल योजी रही, उ दई दीना सब कुछ। काहे नहीं दिए सासू अम्मा? जे भौजी हन के अम्मा दई सकत ही, ये सब केहू नहीं हियाँ रह सकती बिना जब तक त्योहारी ना आए जाए, अपने अपने मायके में जाए, तो कहे के ताई ये ना हियाँ रहा आए। जिन्हों के यहाँ त्योहारी नहीं गया है तो फिर यहू मायके में रहा है। जैसा भौजी हरी घर छोड़ छोड़ के जाती हैं, वैसा यहू घर छोड़ के आई हैं। मतलब कि हम समझ गइन बेटवा, हम समझ गइन का समझावा चाहत हा हमें। हम समझ गइन सब कुछ, सही बात यह है। जो हमरे बिटिया के यहाँ त्योहारी नहीं गई, हमरे बिटिया के यह हाल यह है, तो हमका कितना दुख होत है। हम अपने तीनों तीनों पतोहियन का दूसरे कहे माई के ये इतना घर से निखारित है। सही बात ये, जेके जौन हो सकत तौन दियत खुशी से अपने, और फिर एक चक्कर सबई दियत, बार बार केहू नहीं देते। सही बात ये जौन है कि हम बहुत बड़ी गलती करिन। हे छोटकी, मझली, बड़की, हमें माफ कई दे। हमें माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम सब समझ गइन, हम तुम्हरे सबके साथे बहुत गलत करिन, जौन इतना तुमका सबका सुनाइन, इतना घर छोड़ के जाए कहिन, माफ कइ दिया। हमें केहू हियाँ से कौनो करवा उरवा के त्योहारी ना चाही, कुछ ना चाही, खाली तुम सब केहू यहीं रहा, नीक ढंग से करवा चौथ करा, हम यही चाहित है। देखे छोटकी मंझली, हमार प्लान देखे कि नहीं देखे? बढ़िया लाग? अरे वाह बड़कई जीजी, आज तो तुम्हार प्लान देख के हम चकिता एकदम रह गए। हमें तो विश्वास नहीं होत है तुमहू यही तरह प्लान भला बना सकत हो। यह के मतलब तुम चंपा दीदी खिया से फोन कइके नंदरानी खिया से बात करी हुआ, यही तिना हमरे साथे सासू अम्मा करत यहाँ सबक सिखावे के ताई। चला बहुते अच्छा करू, कौनो न कौनो भाई कम से कम अम्मा के समझे तो आवा। हाँ बड़कई जीजी, बहुत अच्छा प्लान बनाऊ, नहीं तो आज हम कौन मुँह लइके जाइत अपने मइके यही दिना के बात कहाए। चला ठीक है सासू अम्मा, अब जब तुम कहत यहाँ घर छोड़ के ना जा, तो फिर ना जावे। सुन लिहा, सुन लिहा, हमरे अम्मा, हमरे भौजी अनकर रोकत यहाँ, कहत यहाँ घर छोड़ के ना जा। अब हमहू के लई चला ना, हम हियाँ ना रहबे, हुआइन करवा चौथ मनौबे। अरे तो हमका का चाहबे करी है, तुमका के हियाँ छोड़ के जात है, तुमका लइके तो जाबे करबे। वा तो खाली हम तुम्हरे अम्मा के सबक सिखावे के ताई तुमका लइके आई, जौन तुम्हरे भौजी हनका ये इतना घर से निकालत रही, हमें पता लाग है ना। तो फिर भाई जो हम सुनिन कि हाँ तुम्हरे भौजी हनका तुम्हरे अम्मा घर से बइबे निकाल रही हैं त्योहारी के ताई, तो हम कहिन कुछ ना कुछ तो जुगाड़ हमहू के लगावे के परी। तो हम तुमका यही ताई लइके आइन ही। हम कहिन अब जब तक तुमका लइके ना जाब तब तक तुम्हरे अम्मा के समझे ना आई, सीधे समझ जइहें तुमका देखते। और देख लिया समझ गई। अच्छा अब रोब गाउब बंद करा, चला चली। सही सही तुम मजाक करत हा? हाँ हाँ, मजाक करीत है। अच्छा, वैसे नहीं जाएगा है, चला भीतरी पहले चाय पानी करा तो फिर जा। अब आवा है तो फिर सब केहू ऐसे न चला जाइए इतने दिन के बाद। अरे पतोहिया, पहले तुम सब केहू भीतरी चला, कुछ बनावा चुनावा, तब दमाद भैया चले खाए पिए। अब हमार गलती क्षमा करा, भीतरी चला, अब हमसे ऐसी गलती कबो ना हुई, हमरे सब समझे आए गवा। चली थे सासू अम्मा, चाय पकौड़ी बनाई थे। हाँ तो बहिनी जीजी लोग, आप लोग देखी हमरे सास कौनी तिना त्योहारी के ताई लड़त रही करवन के। अरे कौनो वही दिनक तो त्योहार आए ना कि हाँ हर त्योहारे पे आवे के चाहिए। अब करवा के त्योहारी आए, मान लिया करवा उरवा के जरूरत रहत ही, एक चक्कर भाई सबके खिया से आवत है, जौन कुछ सास का चाहिए रहत है, और जे केहू घरे में रहत भाई जेके शौक रहत दई दियत है। अब सब सामान आवा है एक एक चक्कर, तो का हुआ हर चक्कर केहू भाई इतना थोड़ो केहू के पैसा कौड़ी रहत है, और फिर जौन चीज नियम कानून है तौन चीज निभावा जात है भाई, जस के कायदा है। अब इतना नहीं केहू के लाग रहते कि हाँ हर चक्कर पहुँचौते रहे। तो बहिनी हरी हमरे खिया भाई जौने चक्कर हम सब पहिल पहिल यूजी बरते रही नहीं तो फिर सब सामान आवा रहा है। अब जब से रही थे ओके बादे से तो फिर आपन जाए थे मार्केट सब कुछ खरीद लाई सब सिंगार। हाँ तो बहिनी हरियो, आप लोगन खिया से भाई हर साल आवत है कि खाली पहले साल आवा है? बाकी बहिनी दीदी हरियो, आप लोगन के सास बरबराती तो नहीं कि हाँ करवा नहीं आवा अब की? कमेंट करके बताओ जरूर जइहे बहिनी हरियो कि हाँ आप लोगन खिया करवा के त्योहारी के लिए बवाल तो नहीं होते, जैसे हमरे घरे में भवा सबक सिखावे के ताई कौन खेला रचे के पड़ा। बाकी बहिनी दीदी लोग, आप लोगन का करवा चौथ के भाई ढेर सारी शुभकामनाएं। बहन दीदी लोग, वीडियो पसंद आओ हो, वीडियो को लाइक कर दिए जइहें, चैनल का सब्सक्राइब कर दिए जइहें, जौने दूसर वीडियो आप सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।